का जनी का ना सारा दिन वही घर में कुचुर पुचुर करत रहथिन। हे छोटकी, इनसे ना एकदम से जीव उबियाई गा है। का दीदी? का करत हू? कुछ ना, काम करत रहे, बताओ। काम करत रहू, हम जाते बर्तन लेवा रही ना, आ तू आगी जलाई दू चूल्हा में। ठीक बा। इतना लेट आज वैसे होइ गया है खाना बनावे में। वो कमवा करत रहे घरे। जलाई लेबू ना? हाँ, जला देबे। ठीक है, तो फिर आगी जलाओ, हम जाई बर्तन में माटी चढ़ाई आई। ठीक बा। लेवा लगा ली, ठीक है? ठीक, ठीक है। हाँ, ठीक है। मचिसिया कहाँ बाटे? मचिसिया ना लेके आई हो का? नाही। हे भगवान, रुका, हम लेके आवत है। माई ना कहत यहाँ बिजी रहे हैं, जानत है कथम बिजी रहू, कहत यहाँ काम धंधा में बिजी रहे। एक पसेरी खाली मेकअप छोप लें, झउआ भर के लाली लगा लें, पूरे बेटहना क देखावे बिना कि देखा, और कोनो काम धाम बा नाही। शहर से आई बाटिन, सारा काम इन्हें हमें लागत है धीरे धीरे सिखावे के पड़े। यहू ना पता बा चूल्हा कैसे जलावा जाथे। का जनी का उनकर माई बाप ना इनका सिखाई भेजे बाटेन। बिटिया के बियाह करे बिना इनकर माई बाप बहुत अकुलान रहे, नहीं जल्दी से बियाह कर दे जाए, हमरे मूड़े के बोझ हटई। हे पतोहिया! का है? का हवई? कैसे अबे तक हमें खाना ना मिला, तू जानत हऊ नाश्ते में हमें खाना चाहत है। हाँ, तो का करी, जात ही ना खाना बनाओ, देखत ही सुबेरे जब तक हमार हौदी ना भरत, हमार दिमाग ना चलतई। हाँ, तो हौदी ना भरत, अपन बनाई लेवा करा हौदी। दू दू जनी केथा भी दबिया हिलियाई है। केथा बने बिगड़िया। तो का हम ही अकेल घरे में ही का? अकेल रहू कुल हो जात रहा, जब से छोटकी अब दादा रेसी, दादा रेसी, पटियती के मारा मर जात जात। हाँ, का करबू, बड़े घर के बिटिया है ना, उनका का करी बोलबू? सारा झाड़ हमरो पर उतारबू ना? हे का ना आए कतौ रख के आऊ तू? हर जगह मोबाइल लेहे रहबू, भतारन फोन आए ना। भतार के हमरे फोन आई आ रहन, समझू का? पूछत रहन कि मम्मी कहाँ हर जगह एक टेर रही, आज तो ऐसा मोबाइल ये न देब, हम ही ले रहब। हाँ, तू ही ले रहा, बहुत बतियात रहो। देखब कौने के फोन आवत है ना। कौने के फोन आवत? कहाँ गई छोटकी? ओका बेचारी का अकेले आग जलावे बिना छोड़ दू। देखा, उ बेचारी बन गई, हाँ? हम बेचारी नाय बाटी। आ तू तो बुढ़ान जाता हूँ, नई नवेली कोमल कोमल हाथ खराब कई दो कर। सही कहती, हम बुढ़ान जाता ही ना, अब ई लड़कियां ना बच्चा, हम बुढ़ाई गए। तोहरे लड़किया बच्चा पता नहीं देबो करही भगवान की नाई। अगोरत अगोरत हमार हाथ झुराई गवा। ये देखा बुढ़ाई से जिन भाखा, समझू कि नहीं? आज नहीं कत भगवान देबे करही। अउ आज पूड़ी बनाई चाहे, पूड़ी बिने हम खाना ना खाब। रोज रोटी खात खात जीव बियान, बाद पूड़ी छानत जा। हाँ, तो ठीक है, उन्हें के आटा उटा सान दे, हम छान देब। हाँ, ठीक बा। हाँ। चलता ही तू कहब कुछ ना। कर लेवा करब, खाली बैठी बैठी तो है सब केथा बिदा लिया आई है। तो कैसन चौतरा हो जाती है, एक दरे बैठी बाटू, कुछ करा धरा कर, समझू? मर जात जाबू हमें देख के तू सबे। मर जात जाबू तुम्हें देख के। हले हले माई बनावा खाना, समझू? तोरे चलते बूढ़ा चाटी में सबेरन सुनाई चली गई। हमरे नाते? हम हाँ, का तब? और 12 बजे सो उठा, दिन भर भतार से पूरी रात बतलात रहत हूँ, कबो छुट्टी पाउतू नाही, जैसे पहली बार भतार मिला है। तू काहे देख के हमें जरत तू काहे हमें देख के जरत हूँ? तो तोहे सास कबो बोलत हिन, खाली हमरे ऊपर चिल्लात हिन। का करतबे ऐसे में तबे चिल्लात हिन। तो करता बड़ा नहीं, काहे ना खाली एक पसरी मेकअप छोप के दिन भर बतियात रहू वीडियो कॉल में। तो कितना बार कही हमरे मेकअप पे मत बोला कर। मेकअप पे ना बोला कर। जा आटा सान, हमें पूड़ी बनावे का है। सान उनके रखे बाटी हम। साने बाटू? हाँ। कब सानू हूँ? अरे कब हम साने रे, तबियत का हतरे लेट होई गया। रुको, हम लइके आवत ही ना। हाँ, ठीक बा। हाँ। अपना नाई देखती नहीं, झौवा के मेकअप पोते ही हमें चली न बोले। ए छोटकी। हाँ मम्मी। हे लालटेनिया में तेल नाई देते। अच्छा, बैठा मम्मी। बैठत ही। कहत हई ना, ओकरे सामने ना जानबूझ के तू काम कराए जाऊ। हाँ। ऐसन ना लागे कि तू जांगर चोरावत हऊ। ठीक बा। हाँ, ठीक बा। ओका जलन होत, हम तोका ज्यादा मानित है। हाँ मम्मी, भाई हमें इतना चिल्लाए गई, कहीं तोरे नाते हमें चिल्लाए गई है। तब और इतना नगद केहू भी पतोह पाए तो खुश न रहे। ओ तो चाव, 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 उनकर मुँह ही देख के ना आगे। अरे धुआं लागत आए मोए माई। मम्मी, यही नहीं बैठिया। आए आगी लागई। पूड़ी बनावत ही आज तोरे खातिर। तो डेगची में पूड़ी छनबू का? अरे नाही, पहले ओथा बने ले। का? अरे जौन बनावे खातिर, अबे सरप्राइज देवे ना। अरे बाप रे, तू सब बनवन जात है। हाँ जा। ने बूढ़ा के धुआं लागता और हम सबे मनई ना है, हमें लोग के धुआं ना लागता। हमें लोग के माई बाप बिया कह दे ना चूल्हा बारे बिना, अपना तो आई के डेक्सियत बैठी है, ई अढ़ा दी है, वो अढ़ा दी है और कोनो काम धंधा ना आएगा। ए छोटका, हाँ? थैला आटा लिया है, तनी और उधर चला। ए दीदी, धुआं लागता। धुआं लागत है, काहे ना बूढ़ा के बैठाए दू रसोइया में? बैठत नाहीं ना, आई के और अढ़ाई गई ना। हाँ, अढ़ाई जाबे कहीं, खाली हाथी से ना खाए तेज बाटिन बस। दना दन देह जे खाए बरे बस, उही बरे तेज यहाँ यो। धीरे बोला ना, तब सुन लेइहैं, देखो करम छोड़बो ना का करी। छोड़ी ना, मैंने छोड़ देब का? बहुत सुन सही ले है तना दिन। कहाँ गई? कहीं ना, हम आवत है, धुआं लागत है। हला, एक अच्छा से लगावा लकड़ी। हाँ, द। वो एक ही लकड़ी लगा दे, हम ऊपर ही फोड़ के देता ही। हे पतोहियन। फिर आई। हाँ, अम्मा, का भवा बूढ़ा? ले, तेल। मोरी माई के तो ना एका धुआं उठा लागत बहा, है। हो जाए। अरे मोरे माई, ई का करत हऊ? पूड़ी छान, गरमा गरम यहीं बैठ के खाब। आज करहिया धोवई देबू, कैसे चढ़ाई देबू? मैं कहू पूड़ी किटकिटात यहाँ है। हाँ, तो धो ना। हाँ, तो धो ना। का करे तू रसोई में बैठ के? तू जा ना, हम तुको बनाई के दे देब, खाऊ। नहीं, हाँ। तू सबे लबर लबर कई बनाई देबू, हम ही रहब, गरमा गरम छान छान दा, और ले गपा गप मारी। ऐसे ना कर तू का, करहिया में तेलवा हम जिभिये डाली दा। हाँ। और गरम गरम पाई जाबू स्वाद। जा, अच्छा। जा, ढेर जिन बोला, मम्मी है। हाँ, मम्मी है। ए, धो, धो, जल्दी रुका, छान। हम पानी लेके आवत हई। हाँ। तब से खूब अच्छे से आँच लगावा ना। हाँ, हाँ। छोटका। देखा तू मम्मी, तोसे कितना जवान लड़ावत ही। तू है तो। ऐसे ना बोले के चाहिए इनके। ए, तै धुआं से दूर रहे, तोर मेकअप छूट जाए। हाँ मम्मी, वह हाँ। तो, यही ना तो तू पूड़ी बेला, उन्हें छाना भी लगाई तू ही बैठाए है उनके। हाँ। का देख के उनके बियाहे रहू? कोनो काम के ना। तोहरी के नया दुल्हन मिले ना, तो पहले तोहे लेके आई होइत। आवत है मम्मी। हाँ, हाँ, ये मोबाइल ये दे हमें ते, ओकर फोन आ जाए। हाँ, हाँ, दे। ऐसा करा छोटका, हाँ? एह जगह बूढ़ा बैठाई दा और तू एह कहती चली आवा। काहे बूढ़ा बैठी ही? अब वही कहबो कि जोन है ये एक झउआ तेल डाल दीहिन कुल ही। हाँ, तो यही बिदा त पहले से नाप के लिया, डब्बवा भरा रहा। इतनी रिफाइंड में इतना पूरी कढ़ाई जाए? हमें भरे के ना कढ़ाई जाए। और हम सब कहाँ जाब? तू सबे रोटी खा। अच्छा, अरे मतलब मम्मी कहते हैं खाए ले। चुप रहा छोटका, तू ढेर जिन बोला। मतलब मम्मी तू पूड़ी खाबू और हम सब का खाबे? रोटी। हाँ। भरसाई कोलियम ना चली जा तू। Shut up. अरे मम्मी अंग्रेजी बोलत है no. My daughter in law don't like puri, she like roti, okay? काव? Otherwise she will get fat. काव? चुप, काव, काव। अरे mummy, do you understand? Yeah, yeah, I can understand. वाह। काव छोटकी? कुछ नाई। कहीं ना कि तू वो कहे तू बहुत नीक लागत हौ, तोहरी के नाई पतोह पाक तर गए। हाँ। हाँ। अच्छा, चलो छोटका पूड़ी काढ़ा जाए दोनों एकर धो, धो, धो जल्दी। अरे तारीफ तोहे सुनाई दिहिन, अब तक मन लगाई काम करा। हे पतोहिया, हाँ? तै पूड़ी जिन खाए, हाँ। मोटाई जाबे ना, मुँह में दाना निकरे। हाँ मम्मी, तेलहा, तेलहा जिन खाए। ठीक बा। हाँ। तेलहा खाबू हमार लड़के ना मोट मोट ना था तेरुआ होई ही। नहीं, नहीं, हम फिगर मेंटेन करब। गलती से हम मोट होइए, सबके मोट ना होइ दे। सही कहत या, तार माई बचपने में तोका खूब पूड़ी खिया रहे, तबही हाथी होइ गया ना अम्मा। अगर तू जितना बोलत हू उतना काम कैले ना, तो तहार बूढ़ा तर जाए। ना? ना। सही कहत या, ऊ बेचारी धुआं में आँच लगावता, ओह, धुआं। हाँ मम्मी, देखत हो इतना धुआं लागता। अरे मोरी मैया रे, धुआं कुल ही हमरे कहती आवता बूढ़ा। यह परदेस में चार दिन के का चली गई, उनकरे पीछे पीछे एकदम लगी है नौकरानी की तरह। अरे उ चूल्हा ना फूके बा। हाँ, उ चूल्हा ओकर बाद गैस दे रहा, उतम बिटिया के दई दे है। हाँ, बिटिया के दई। बिटिया के दई दू? तू तो हमसे कहत रहो खराब होई गए, फेंक दे है। हाँ, उहे तो, उही बिन बिटिया खिए दे है, बनवाई भेजे ना, पूड़ी छाना जा। का हो, तोरे नैहर से गैस आए, तोहर बाबू गैस सिलेंडर देन, एको बार यूज नाहीं भे, कैसे खराब होई गए, तनी बतावत हूँ मैं। ए, नहीं तो कहत अरे, धरे धरे मोरचाई गए। धरे धरे मोरचाई ना जात, बस कम रखे रहो, समझू का? पानी में ना सरत रहन कि मोरचाई जाए। हमें मतलब मम्मी पागल बना पूड़ी मिला कि नहीं? देत है। इतना जिन बोला करा, पीट देंगे अब्बे। अबे हम बूढ़ा गलतिया पकड़ के पीट देबी इधर ही। दा हम बेला थे, तू उसका काढ़ा। हाँ, चलो ठीक है। पलटा लिया हऊ, हथवा छनबू। हाँ, एक तो एक सोचे चीज नहीं काई हो अबू। कुल हमही ले आउब त कहतू पुड़ियो बनाई खाई लेत। देखा कैसे जात मटकाई मटकाई देखा। हाँ, मम्मी, इतना मटक मटक जात है, देख हमार खून जरत है। ए छोड़ा, गंगा भर जोन आवत है लवंडन, उन्हन से बतियात हिन चपक चपक। तू बची रहू, मूड़ तोपा तू। हाँ, हाँ। केहू देखे ने, हाँ। केहू जान जाई अगर ना, इतनी नगद पत्तो बस सब लाइन मरी ही तो हैं। हाँ, मम्मी। हम नाई चाहे तोहे केहू लाइन मारे, ओइसे पातर खऊ गिर जाबू। का? तेल नाई। बेइज्जती हमार करत हो? नाही, स्लिम हऊ ना। हाँ। देखा तेल नावत है। हाँ, हाँ, नावत। देखा पतोहू, देखा, देखा। जात बस करी। अरे, उतने में कच्छ नहीं। देखा, अगर होइ जाए ते। आ, माई, माई, माई। अरे, मोरे माई, तो ना तेल कुराई दिहू। अरे, कंजूसी का करत हो, उतने में कच्छ नहीं। हे देख, बड़की देख भले बा। हो देखा, इतने में कच्छ नहीं। इतने अच्छा, तो हमरे मूड़े में ले, लगी ले, है। रच कौल ले। अरे दादा, इतना तो हमरे मूड़े में रोज हम लगाई थे। इतना तेल लगावत जात हू? हाँ। जानत हऊ सरसों इतना महंग बा। देख, अब पूड़ी छनाई जाए। हे, ऐसे करतू न का? ऐसे मोट पूड़ी बनाई दे। अरे! अब भाई धाई दे, फिर जान ले, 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 उबई दे, अरे ले, ले। ना, का करे तुम? नहीं, ला पिए, पिए जला। कुल नाई दे, ला पिए। हला, ला फेंक देता ही, ला। अघाई जात गऊ, अपने अपने भतारन के कहि दू, मनी ऑर्डर भेज दही, तेल चुक ग। अब की बार हमार भतार पैसा ना भेजे, जौन कहे के साफ, समझू कि नहीं? पूरी छान बेल, बेल पतोहिया। हमार भतार कुल पैसा तोरे पीछे एकदम हे, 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 मूसा वाली पतोहू। खजुआए हबू एहर, एहर, एका दा बेलाई, हे तई बेल रे। आन दो बेलत है यो। अब आई नहीं, थूक देब करहिया में। ए, ढेर जिन बोला करा। ढेर ज्यादा जिन बोलू। खर्चवा तोहरे अंदर नाइन रच के हो। हाँ, देखा तू ऐसे धुआं मारी आँखी फूटी जात बा। फूट जाता। आन्हर हो जा तू नगद रहा। आ, तू आन्हर हो जा। अरे बस कर, गौवा वाले देख लेंगे। इतना बाजत जात हूँ, इतना काम करे ना। छटकी जब से तई आई है ना, एकर मन बढ़ गया बा। का जनी कहिया तू मरबू कि पीछा मार सके। का कहे? हे ही देखत है। कहत हई हम। इहे मुँह हम भर दे। ए, चाहे तो मम्मी हम बनावत ही ना। बनाओ रे। आ, आ, भरा। दे। अरे ले। का तू बौरान हो एकदम? धुआं लागत है, परेशान जिन करा बूढ़ा अम्मा। कटहिया कुकुर बहाइन एकदम से। के? हे, हे, रिया बिट्टी, आई हमार वाला थरिया लियाओ बड़का जेमन खाई थे। हम उनके कहत है। हाँ, हमें कहू। हे, हमार वाला थरिया लियाओ बड़का जेमन हम खाई थे। उ लियाई? हाँ, दौड़ के लियाओ। हे, जल्दी जल्दी बनाओ यार पूड़ी। हाँ, बनावत ही, अच्छा हो दो। हाँ, दे, दे, दे। अरे मोरी माई, इतने बड़े तसला में खइहें? अरे पागल हऊ का? ई तसला कुछ ना होई। अब ई बड़का तसला जोन बनाऊ, गाँव में गवा परोसा बरे। खोल दे पोल। का खोल दे? अपने घरे के तोहिन आज ना आजकल जनबे करी। अरे पतोहिया, इही में खाई थे रे। अरे मोरे एमन माई। अच्छा सानत बनत है। ई तो हमरे गउँवा में ना भैंसी के एमन ऊ चारा डाला जा। हाँ। ए, तई आओ। हाँ, का बेली हम? हाँ। ए, तू ऐसे कर ना हो। हम बेलत ही, हम बेलत ही। सुना, सुना, तोरे बस के बात ना, नागी चलाओ, तू यहाँ कहती, हम कहती जाते। हाँ, जा, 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 जल्दी करा। फटाफट आँच अंदर ढकेलत जा। जा, छोटकी जा जल्दी। पूड़ी बीरबल के खिचड़ी भाई बे। अरे तोहर पूड़ी आग लागे, जा चुप रह तू बूढ़ा, हुइयाँ ऐसे जान जाता है तोहर पूड़ी, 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 जैसे पूड़ी कहूँ आँखी ना देखे बाटी तू। दे। दे, दे। बेली है? हाँ, बेला, जल्दी, जल्दी बेला। दे, अंकल पेटे में भार भरा है। ऐसे कह दे, जब वो हम खाबन करब। ये नहीं, हम उतार देती। आ देखा, हमरे पतोह केतना गुनी बुआ, देखा। हाँ, तो हमहिन सिखाए तोरे पतोहू के। तू का सिखाउबू? झूठ बोलबू? हम तो अपने घरे सीख के आई। या देखा, इनकरे घरे। आँच अंदर करा। हम कुछ कही ना, पहले बेला ना जल्दी फिर। हाँ, दे, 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 दे। तू आँच लगावा। आँच लगावा, तू लगावा। का पुअरवा ना देत हऊ यार, हमें रिस लागता। का बा, धुआं लागत का? अब वही फूक देब, जरा जात जाबू। ए मम्मी, तई धीरे बोला करा, गउँवा वाले जुट गई हैं। अब धीरे न बोलत ही, चल लाई लागत भगत जाबू यहीं से। रोटी जिन बेला, बस करा। भगवान करे इनकरे जैसन सास का दुश्मन को न मिले। द। कच्चे ले लेबू का लोइया? दे आ दुल्हन जल्दी। तेल भा ना झोंक दीहिन। हाँ, बा, देखा या। हाँ, जल्दी फुलावा। देखू बहिनी, ना तो आचर साचर पकड़ ले, तोरे बस के यौ ना बा। हाँ, तो धंधोरा बरबूत का होए। अरे पलट, पलट, पलट। अरे, चुप रह तू। अरे माई, धुआं लागता। हो तो वाह, मस्त फुलता। हे बहिन, आवा पूड़ी खाबू। आवा। हाँ, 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 तू तसली लेके बैठी है, तोर हौदे ना भरत, गाँव वाले बोलावत यहाँ खाए बरे। पहले आपन हौदा भरला। आइन जइही, मन टोवत ही। कौन भरोसा? आज अरे बात व्यवहार बनाए रहा, बिहान के जाब हमहू देही। बिहान यही बरे तेज या खाली। हाँ। यही बरे कहीं खाए पिए में कम ध्यान देवा करा। आखिर जब मर जाबू ना, लहास उठे ना तोहार, ई सड़ जाए। इहे घमेलवे उठाए के मारब, ऐसे फाट जाबू, मरे के नाम लेता हूँ। भगवान करे तू जिंदा रोज हम मलाई खाता ही जौने और जी, नात पना छनत के बियाह देखी। ये हमका मारत है, दे, हाँ दे जल्दी। अरे दे। अरे तू, रुक जा। दे तू काहे ना तो सिंगार उठता। अरे जरा ता है बूढ़ा जिभ। अरे तई, तई, तई छान। ऊपर परे जा, हमसे का लेना देना। जुड़ो रे जल्दी से। हे जाना तू हो, हाँ। वही बगलिया में जौन चाची है ना, उनकर दामाद आई हैं और समधी आई हैं, जा तू बोलाए लिया तू, जौन है चार पूड़ी दे दी गरमे गरम, नहु सब पहले हमाई दे, निकियारा। और अच्छा बतावा, हाँ। हे, उनकर समधी हमरे घरे आओ, देख हमरे बूढ़ा कैसे खात यहाँ। चुप रहो, बोलाए देबू जौन खात के देखा, लजवाए देबू। तू केकरे सामने भला लजाई वाली बाटू? इतना इन खात ही कौने जगह मात होए? अबई का जानती है, जितना टोक उलसाने बाटू न कुल खाई नहीं, बस तू देखत भर रहा। अरे इतना हमरे हिम्मत ना आवे, हम ना कह पाई। हाँ, दो। अरे पहिले खा तू बहिनी, अक्खी होए दे देबू, कच्चे दई देई। कहाँ बा? पलट, पलट, कई ओरिया होई दे। लोइया दई दी, खच्चे खाई ना बुका। दाऊ दुल्हन। देखा ई बेचारे के धुआं लागता। धुआं लागता। स्वाद बा। स्वाद बा? का भा, छोटका धुआं लागत है का? एक संगे अगर खीर रहा हो, तहार बूढ़ा एकदम तार खीर आग लागई जाए। अब सुना, अब काल से ना जो ना चूल्हा पे खाना ना बनी, बताइ देते पहिले। अरे पूरा मेकअपवा हमार उतरी आता। वाह, देखा बेचारे कुल, काहे दुल्हन मुंह मोने बाटू छोटका, खोला। अरे मैं पूरा आँख में लागत आटे। अरे मोरी माई। ओकर मस्करवा ही छूट गया, ओ हो हो। बेचारी के मस्कारा। हे, तो पे रहो, तो पे रहो। नहीं तो असलियत सामने आ जाए, तो पे रहो। कहा तई गाँव में एक महीना रही हमरे साथे, कुल सीख लेबू। हम देखा मेकअप कुछ ना करी। भूसा तोरे भा, तू का मेकअप कर? हे, का करती है? कैसे अम्मा? तसलक आड़े आड़े खातिया। अरे, आ सब देखत का कहे? अच्छा, उनकरे समधी कैसे देखत है रे? चुप रह तू, अबे कहाँ तू ये पूरी खाए? ये छोटका, ये समधी कैसे देखत है, ऐसे आँख लगाई के। हाँ, समधी देखा। हाँ। खात यहाँ ऐसे ही खात ही। हाँ, हाथी है यू। का छोटका, तोहू सीखत हूँ? ऊ, मतलब, कहे छोटकी हाथी हमने यहाँ घूमत है बहुत ज्यादा। का बात करी, छोटकी हाथी? हाँ, छोटकी हाथी। हम दिखाई दू एक दिन, ले चलू। बैठी है नहीं। अच्छा, हाँ, देखत ही कैसे। अरे मोरी माई, जाए द, का लेना दे। अरे करहिया गिर जाए अम्मा, ज्यादा अपन जिन दिखावा यार। डाल, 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 डाल। आए, अम्मा, हम जाती। अरे, अबई कहाँ चलू? अबई अम्मा शुरुआत ए, अम्मा है। जाए, बेचारी धुआं लागत। चक्कर आ जाई। ये कैसे खात है नो? दलिद्री नहीं हो, कबहू देखे ना बाटी ना आखी। अरे जानतिया, अपने नैहरवा ना कबहू देखे ना आई देहिन। दे, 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 जल्दी दे दे। हाँ, अम्मा दे दे। हियाँ आइन ना, दे दे। ससुर जोन है हमार कमाए लागेन, खूब नीक नीक इनका खियावे लागेन। पलट, ऐसे पलट। हाथी होइ गइन, हाथी। पलट। ससुर सारी, नैहर सारी ना, ऐसे ही रहिन, ऐसे। पलट, पलट। हाँ, पलटत है, रुक जा। अब बस कर, अम्मा करिहाँ बहुत पिराई लाग। तीन ही पूड़ी खियाई खा रही हो। कौन ठीक खाओ बूढ़ा? पता तो रच क्यों ना चलत यार। अरे पेट अब पिटारा। ई कैसन जरते खाई लेती, कहाँ लई जात या? चोरावत या अचरे में? हाँ। देखावा। हे देखा, हमरे एक ओरी छोटी आंत, एक ओरी बड़ी आंत, बस बड़ी आंत में जाता, और बड़ी आंत में बड़ी पूड़ी जात है। हे भगवान, हमरे बूढ़ा के ना दुन्नो अतिया फाट जात ना, तो 1 किलो लड्डू चढ़ाई। तोरे माई फाट जाए रे। हला आग लगे जाए, हट, हमसे ना होए पाई। पता ना पेट पिटारा कजनी केतना खाते हैं, बेले जाते, बेले जाते, ये चपारे हैं एकदम से। हम ना करब रोज। अरे मोरे माई, छोटका के बोले सी? के बोले? तोहार छोटका पतोह रानी बोलिनी। घूंघट के नीचे इतनी बड़ी कंकालिन बैठी बे। तो तू कितना खा, तू देखत ना हई। अरे तू हमार खाब निहरबू, ये गोजिया ला मारब ना। नाही, ऐसे जिन करा। ऐसे जिन करा। निहारत हईन। इतना तू खा, तू पूरा मेकअप हमार देखा, या देखा। देखा। बेइज्जती हो जाई, देखी अबे। हाँ, खोल दे। खोल, खोल। अरे, मी मस्करवा अगर यार। इतना ना तोहार बाप माई बियाहत रहन रोई होतू, ओ सबे कहते न, हाँ, तब तक टाटा बाय बाय करत की चली आऊ। पछतात ही आज। पछतात ही। जिन दे, दे रे। हला ला अपन भट्ठा भरी लिया। ना भरत है तोरा घाव ना होता है ना। नहीं अब नहीं पूड़ी ना हम बनाओ। तार हौदी भरत ना, ना हौदी ना तार मड़ार हो गए, मड़ार बूढ़ा। भट्ठा में चाहे जितना लकड़ी भरे जना कमाई रहा थे। हला ला यो खाई ना आवा। ऐसे कच्चे उड़ाई दिया। चला हमने चली। हाँ, चला। चला खा बैठ के। खात रहू ना, अब कब पड़े ना लोइया डाल दू, हम कुल काढ़ लू। चला। नहीं तो यही से पी ला। हाँ, हाँ, जा, जा। यही कहन तो हऊ बर्बाद हो जाता हूँ। हम तो सोचे छोटकी पतोह हुआ या उतर जाबे, तहाँ यह ओकरे चक्कर में देखा, पूड़ी खाब नसीब नाइन रच के। इतना दिन बाद आज मन करे से रच के पूड़ी खाए के, तो मारिन जुड़वाए दिहिन। अब बुढ़ान है का मनई ने कहे? हमार तो रोज मन कहत है, कबहूँ दाल भरी पूड़ी खाई, कबहूँ ऊ पूड़ी खाई, कबहूँ ऊ पूड़ी खाई, हरियर छीमी के पूड़ी खाई। फलाने बहुत कहते रहिन हमका, का हो खुशखबरी का तोहे रोज पूड़ी खाए के मन कहता। अरे बुढ़ाई दाई कुछ खाबे न करा बहिनी, मरी जा। अब बुढ़ाई दाई जीव नाई होत खाए भी दे, बुढ़ाई दाई तो और पेट लड़के भरत है। जुड़वाई देत गई। चला हमहू जुड़वाउब ना, जब नैहरे जाए लगबू कहबू अम्मा तिजोरी के चाबी गहना गुरिया ले, फूक देब जर जियात जाबू जा। रचिक पूड़ी नाई खियाए पाइन है, जानत है न हमार दुई तीन पूड़ी एक्कई कौरे भरे के रहत है। अरे मारा गोली, ऐसे ही सास जाई ऊपर के पार्टी। मारा आग लागे, इतना खाथिन, इतना खाथिन, हम तो सोचे ना रहे। हम तो सोचे रहे एकदम नॉर्मल ओर्मल होइहैं, लेकिन इतना जैसे भैंस भइन। तो हम जानत ही, जानत छोटका, तू इहे सोचे होबू ना कि बूढ़ा मार बहुत सीधी साधी बाटिन ना, रसको बोले ना जानतिन, एकदम गाय जैसे बाटिन। हम कहत रहे तुम्हें बे, तू एक महीना रुक जा, इनका रंग ढंग सब देख लेबू कैसे बाटिन है। अरे एक महीना हम का भैया, हम देख ले इनका कुल रंग रवैया। बतावा, इतना लपालप लपालप खाए जाते हैं, जैसे लागत है हौदी भा इनका पेटवा। अरे हाथी है ना हाथी, जनतू नाई का? इहिस त इतना दिन हम रहे, इनका खियावत खियावत उबियाई गए एकदम से। कहाँ से लालटेन आ गई? अरे कौन मर गया, मारस रे, ओकर लहास जाए। तू और फोड़ दू, अब देखिए तो और चिल्लाई है। के फेंकिस? का जानी के फेंकिस? हाँ, तो जे फेंके सामने आवा ना, सामने लड़ा जा, जे के हो। बूढ़ा। का या? कुल बुराई नहीं जब पूड़ी न खियउबू त बूढ़ा पगलइहीं ना। कब का होत रहा यहीं? एन बुराई करत रही। का कहाई? कहत रही तू भैंस हऊ। का कहू तू? नहीं, हम नहीं, हम नहीं, का कहू है? भैंस, भैंस, छुटकी हाथी। भैंस कहे? नहीं। कहत रही पेटवा में अड़ाड़ी भाव एकदम। तब यही बात पे ना, ऐसे निहुर जा, ऐसे निहुर, और ऐसे बैठ जा। छुटका बचावा। ए, बाप रे, हम नहीं जाते। हमूच देब। कहत रही ना हाथी बाटे, एक पसेरी खात है, हम जानत रहे कि सीधी सादी है, लेकिन कंकाई में डाइन राक्षसीन बा। कुला कहत रही नहीं, हमें दवाई मिलनी पड़त या बूढ़ा। सड़ा, सड़ा। ले, जा, सड़ा, ई दुनो जने सड़ा। मारब जवन हाथ ना बहा। मर जा तू ऊपर बैठी जा। ऐसे, ऐसे पूछ दे भाई। हाँ, हम ऐसे जीता तू, वैसे जीत पातू ना, वैसे तो हम नाई लागत ना, खाली मन के मार गरिया सकत हूँ। समझो बूढ़ा, आज के बाद हम चले जाते नैहरे, ना आउब कबहूँ। बंद रहो डैनिया, वही तो का ना, आज के बाद खोली ही ना, कि पूरा दिन वही बंद रहो, खाना पीना कुछ ना मिले तो का। झगड़ा लगावे आवत यहाँ है।